ए मंथैला, मंथैला, ए मंथैला बच्ची। गयन आज हम, आज हमार आखिरी दिन होइ गे लागत है। का बा बप्पा? अरे एका देखती है, कुछ जानकारी है एकरे बारे में? समनवा लइके कुल बजरिया कलैया कान कहाँ जात रहा। अब हम रहिया मिल गए, से पूछे लागन तो ओकरे बोलिए नहीं, हकलाए लागी, पता नहीं कैसे। ई कुल सामनवा लइके तू कहाँ गए रहे हो? बप्पा, हम्मे कउनो जानकारी एकरे बारे में नाहीं, हम तनिका सोइ गएन, अउ हम्मे लागत है वही बीच में लइके चला गए कुली। कहाँ लइके जात रहे कुल? पूछो इनसे कहाँ लइके जात रहे, हम तो पूछी तो सार बोलिए नाहीं निकरत, हकलात बाई। हमसे कहत रहा कि गरसवा पिटावे लइ जाइत बा, छतवा फाट गवा, ओकर सियावे लइ जाइत बा। अई बैगवा एगो का भरे बा, तनिका देख तो बच्ची। मने नवे गरसवा और नवे छतवा फाट गवा, ओकर सियावे बनवावे लइके जात हैं दहिजरू पूत। ओहो एका कुल तू कहाँ लइके गए रहो? इज्जत से सही सही बताए दो, नाहीं अब्बे तोहार हम दुर्दशा बनाए देबे ही। बैगवा तनिका हम्मे दियो तो। आहि रे मोरी मैया, बप्पा, महा तो कटोरी, चिम्मच, गिलास, कुल घरक बर्तनवा दहिजरक पूत भर लिहे बा, पता नाहीं कहाँ लइके जात रहा, एका हर जा धरे। अरे दहिजरक पुतवा, बोलत काहे नाहीं है, ते कुछ कहाँ लइके आखिर में जात रहे कुल समनवा? भुइलोटन, चुप रहो, यही में तोहार भलाई है, बोल देबो तो मामला जाई गड़बड़ाए, चुप रहबो तो के जाने कि बच जाओ। अरे बोलबे कुछ कि जौन हुआँ हकलात रहे, अब तो उहो बंद होइगा, तू काहे नहीं बतावत है, तो कहाँ लइके जात रहे? बप्पा, इनके चुप्पी के एक्कै शंका हम्मे लागत है कि ये सामान लइके बेचे जात रहे कुल। मने तो सारे घर के घोर होइगा है रे, घर के सामानवा लइ जाए, लइ जाए बेच दियत है। कौनो मेर से सब जुहाए के एक एक रुपया बटोर के सर सामान खरीद के लाए के धरत है कि हारे गारे कामे आवे, तो सारे घर आके लइ लइ जाए बेच दियत है रे। तै तो घरौ का दुश्मन निकरे रे तै। अरे मोबाइलिया छोड़ के गा, मोबाइलिया के एकर फोन हरदम हरदम आवत बा, 2-2 मिनट पर, 2-2 मिनट पर उठाई बा, तो बोलतौ नाहीं बाटे। कलुआ, ए कलुआ। अब तो 100% क्लियर होइ गए कि निपट जाब दादा, अब बचब नाहीं हम। का मम्मी? ई मोबाइलिया पे का नाव लिखा बा, जौन फोनवा हरदम हरदम आवत बा रे? ये पहा तो मम्मी रात रानी लिखा बाटे। अब दहिजरा पूत, तू इज्जत से बताए दे, रात रानी के हुआ, तू इज्जत से बताए दे, हम तोहार भलाई नहीं भाई, भलवा से मार दे, तोहार पेटवा छेद होइ जाई आज। आज तुम्हें ई गड़सवा से हम काटब आज, अगर तुम बताए ना दिहो सही सही कि सामान लेके कहाँ जात रहो, रात रानी के हुए। हेलो गड़सा तो हमें दहिजरा पूत नहीं के, तू हर जगह आड़े। बोलती काहे ना सारे, कुछ तो बोल रे। यही के नाते ये मोबाइलिया लेके हुआँ बगियवा में चला जात हैं, कहत हैं हमरे मित्र का फोन आवत बा, मित्र का। ये रात रानी इनका मित्र हूँ, आज हम तोहार कुल रात रानी और रात राजा कुल निकाल के तोहरे पिछवाड़े में हम ना डाल दिहन तो हमहूँ कलकनाथ के बिटिया नाहीं। हे मंथैला, एका हम बेचे जात रहन, कुछ पैसा के हम्मे काम पड़ि रहा, यही नाते हम बेचे जात रहन एका। सही बताइत बा, भगवान जाने बताइत बा। माफ कइ दो मंथैला, गलती हुई गई हमसे। अरे रात रानी के हो, पहले तू एका बताओ तो। मने सारे लड़के बच्चे वाले होई गए तो सारे यह कुल उमर में ई कुल काम करत ही रे भुइलोटना सारे, तोसे तो ये उम्मीद बिल्कुल नाहीं रहा हम्मे। अरे बोलबे कि मारी ही भलवा से, काहे नाहीं बोलत ही दहिजरक पूत? अरे बताई थे, मारो वारो ना मंथैला, बताई थे, बताई थे। एक ठो लड़की हुआ कान कहाँ से फोन करा था, वही के झांसा में आई गयन, अब वही के मोबाइल में रिचार्ज करावे खातिर कुल बेचे के लइके जात रहन। दहिजरू पूत, उन्हें हरजा धरे दूसरे लड़की से बतुआत हैं, घरे मेहरारू लड़के हैं, उन्हें देखा नहीं चाहत हैं ये, और दूसरे लड़की को वहाँ रिचार्ज करावे जात हैं। रुको, हम तोहार तो दुर्दशा हम बिगाड़ के धइ दियब तुहें, काहे तू परेशान हो? हे देवी जी, माफ कइ दो, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे, दोबारा जीवन में ऐसन गलती हम नाहीं करब, माफ कइ दो एक दाईं, हम्मे बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। जाओ ससुर नहीं के नाक कटाई दो हमार, तू जाओ ससुर नहीं के, अब का हम तुहें बताई सारे हरामी, ऐसन काम काहे करो जौने से माफी वाफी मांगे के पड़े ससुर दलिद्दर हरामी सारे। लेकिन तू वही लायक हो, ठीक है, तोहरे साथे ऐसे होए के चाही। उठ जाओ दहिजरू पूत, नहीं बे ऊपर से भरवा कोंच देब अब्बे हम। उठ जाओ, चलो सीधा तू कमरा में बताई तुहें, चलो कमरा में चलो तू, बंद कइ दे तुहें, एक महीना तक हम निकरे ना देब बहिरे घर के। अब मोबाइल चलाओ तो हम देखी तो कैसे मोबाइल चलावत हो। का होइगा चिरौजी भैया, इतना सब गुस्सा में काहे हो? मंथैला बच्ची, अरे भाला वाला वहाँ रखो, वहाँ रखो पहिले भाला वाला। नहीं लाग जाई केहू के गलती से निपट जइहैं, जाने वहाँ रखो। कवन गलती कइ दिहिन बच्ची भुइलोटन जौन भाला वाला निकाल के खड़ी होइ गयू? मने काका देखा तो है, तू लड़की का फोन आवत हो से बतुआत चोरी चोरी जाए के, और ओकरे मोबाइल में रिचार्ज करावे खातिर घर के चिम्मच, कटोरी, बर्तन और गिलासा रहा, छाता ओका कुल लइके जात रहे बेचे, उ तो कहो बप्पा रहिया मिल गए, देख लेहन है, तो पकड़ लाए घरे, नाहीं तो कुल बेच के चला होते ओकरे मोबाइल में रिचार्ज कराए के। तब इनका भंडाफोर होइगा, मोबाइल घरे छोड़ गए, मोबाइल फोन फोन आवत रहा ओकर। रात रानी नाव लिखा रहा, कलुआ से हम पढ़वाएन, तब पता चला कि ओपर रात रानी लिखा बाटे। अब ये कुल कारनामा पे इनका हम कौन दशा करी, तू ही बताओ। कोहो नास भय भुइलुआ, एतना बड़ा नीचपना वाला काम तू करत लागे हो। जा, तुहें तो चुल्लू भर पानी में बूड़ के मरि जाए के चाही कहूँ। माफ कइ दो सब जने, जवन सजा देबो हम्मे मंजूर है, एकदम खुशी खुशी मंजूर स्वीकार करित बा का हम। अब गलती होई, अब दोबारा अइसन गलती नाई करी, माफ कइ दो एक दाईं सब जने मिलके हम्मे।